दादा हो। हाँ बच्चा। कहत हई, तुहूँ कब्बो जवान रह्या हा? नाहीं, हम ऐसे पुरनिये पैदा भएन। सारी उमरिया ना वही पेटवा में गुजार के तो हम पैदा भएन। एका जानता हा, सारी उमरिया बिताए के तबे हम पैदा भएन। का तोहरे जौन है काल काल के लवंडी, पुरनियन मनई से छौ छेरे लगी हैं। इनका समझ में ना आवत पुरनिया मनई का करत। अरे भैया, बड़ी देर से देखे थे पहलवान की है। वैसे पेला ना, शांत मान के मार बैठा रहा। का भैया पंडित, हाँ। कहाँ दादा के पेले लग भाग रहा हो? अरे भैया, का बताई, ना गरा पेले रही। हाँ। हरदम इनके खिड़की से झांके के आदत बहुत खराब बा। ओहो, बहुत बड़ी आदत बा इनके। झांकत झांकते झांकत ना, इनके वही गोड़वा पर, गठिया पर एक ठे चूहा कूद पड़ा। इनके दोनों कटोरिया निकल गए। जा यार, तुम एकदम हाँ उल्लू, दोनों गोड़ ऐसे कम में लटकावा, फालतू इनके चक्कर में पड़ा। जा, जा यार। जा यार, भाई, इनके अंदर रस है। तुमसे सवाल पूछी, बता देबा? हाँ, बताओ, बताओ, पूछा। गाय का गौ माता काहे कहा? तुम्हें पता ना है ना? हाँ, हाँ। अरे, वो दूध देती है, इसलिए गौ माता कहे जाते। दूध तो भैंसियो देत है, जो रखे है। तो उनका बुआ कहा करा। हमरे दादा झौली लाया नई नई, हम तो भैया झलुआ जो थे, मजा आवत बा, लोय लोय। ए, का हो बे? इनका झौलिया जौन नईकी लइके आए, का करे, का फूंक देता हा? तहार काहे चर्रात गया भैया? मार फाटत बे, चर्रात ना ना। जा जौन करे को कइ ली, हम तो झलुआ झूलब, हमार झौलिया। जाते ही दादा को बताऊं। जा बताए दे, जा। लोय लोय भैया। दादा, हाँ भाई। ना का करता? अरे ये चुलवा साइड के है, लकड़ के जो होता है, जलावे चलता है। तोहार झौलिया नइकी फूंक देता है, वही लोट के। के? अशोक। तो फूंक देता है? हाँ, चल जल्दी। अरे माचिस कहाँ पाइन हो? पता ना कहाँ पाइन। अब ये बतावा, ये हमार नई नई लाए रहन का तोड़ डालता है झलुआ झूल के। तो का करी, झूले में मजा आवत बा। अरे का हम गाय की नरी बेच के लाए रहन। तो हम झूलब जा। हेलो, अरे यार, अबहीं बहुत बिजी है, ये बहुत मेहनत वाला काम करते हैं। यही खेतवा में पानी भरी के बा, ये उलचे जात रहे हैं। हाँ। और रजनीश भाई, का हाल चाल बा? जा रहा हूँ। बा यार। ये बताओ, दादा के देखे हा? दादा के ना देखे यार हम। यार, एक ठे बहुत बुरी खबर है। कौन खबर? बुरी खबर है। बुरी खबर? हाँ। का भा? जोना हुई तो दुआरवा कानी को भीड़ लाग गया। यार, अच्छा भैया बता दिया जाए यार, दादा बता दी हम। तो कहा तुम्हारा दुश्मन है, तुका बता देना, तुका बताइत ना। दुश्मनो काम आवत मौके पे यार। दादा, हिना का करता? ये सिसलनिया गाड़ी गिनत है। तू गाड़ी गिनत है? हाँ। अच्छा, ये बताओ, घरा बहुत भीड़ लाग गया काहे? तोहे घरे दुआरे से मतलब ही ना है ना। हम यही सब देखी, तोहे पता ना है ना। वो है कुकुरिया बच्चा देवा, सब इधर कहाँ है? एक महीना खातिर हम का गांजा बेचे चला जाए थी, इनके सब पूरा बाबा बाणी होइगा। कहूँ केहू के भैंस खोल लई हैं, कहूँ केहू के बकरी कर लई हैं। इनका जौन है, इनका नीक के सजा दीन जाए, क्या ना हो दीन जाए। आज के बाद ये सब काम ना किहा। ए चाचा, इनके एक शिकायत और बा। का शिकायत है? जान नाहीं ना? नहीं। ये सारे है प्राइमरी स्कूल में सिटिया बाजी करते हैं दोनों मिला। अरे तब तो इनका फिर हमका और मारे का है, और मारे का है, और लतिया। और मारे का है। इनका जमाना है, बाबा बाड़ी होइगा, बाबा बाड़ी होइगा, कब तक इनका सबको समझावे, सबको समझावे इनका सबका। दादा, हाँ। हमरे बारे में कुछ सोचबे ओचबे कि नहीं? हाँ, तोहरे बारे में सोच। अरे बियाह गौन होए कि ना होए? तो कै साल का है तू? हम 50 कम 100 साल का है। 50 कम 100 साल? और का? तब तोहार बियाह ना होए भैया। काहे का? अब तू ज्यादा उम्र का है। अरे हमार बियाह जब हम 100 साल कम 200 साल का ही हमार बियाह ना है भा। हाँ। तो तोहार बियाह कैसे होए? हमहू तो रणुए रहा जाए। रणुअन के सेती फौज बनावा जाए। भाग चला भौजाई, देवर धक्का मारत बा। अरे रजनीश भाई, रतिया से ठीक हम बात सोचत हई। सोचत ना का दिन होगा? तो? सोचत का दिन? ओ, यार, एक बात बतावा, आजकल मेहररुए जौन यहाँ है, टुनटुनुआ काहे निप्पल में दूध पियावत ही? ओका ससुर पता नाहीं ना? नाही। ओका एकरे मारे पियावत हिन। हाँ। कि मॉडल खराब होइ गई। जय राम। कहो यार, नवरातम लाग गया है। हाँ, लाग तो गया। बरत हो गया खूब। बरत ना है यार। तो? हम भूखा है। ई झोलवा में का ले यार? झोलवा में बहुत इंपॉर्टेंट सामान बा एमे। दे दे यार, हम नहीं यार, देब नहीं हम। देबा यार? नहीं यार, ज्यादा तुम और एकदम चूतिया लड़का है। अबे साले। चाचा हो, हाँ? जौन आज बतावा, खैया बरम नवरातम में जौन है, काली माई सबका पूजे है, और रजनीश जौन है ना, झोला में पूरा गाँव मछली लेके टहरत आवे। अरे आवे दे उनका ना, आज उनका वो मार मारब, झाड़ू से मारब उनका हम। आपन है बता देती, हाँ, क्या करा जो उनका मन। यार ले निकाल ले। चली, देर होत बा ना, तब तो बोलो जाब घर हूँ। अच्छा ले। अरे काव लेके आवत हा तू, हैं? काव लेके आवत है, कच्छ मच्छ, नवरातन चलत बा, ये पूजा पाठ होते, तू जौन है, तू कचर के हो यहाँ हो, कचर के हो यहाँ। का बताई, यही के मारा रोकत रहन कि हमरे साथे मेला में चला, बहुत बड़ा मेला लाग बा। और मैं देखा हाथ छोड़ के अब गायब हो गए, कहाँ हेरी हम इतने मेला में। यही से रोकत रहन, मानी ना। ये दादा, बत्तख के मुँह बनाया। अरे भैया, का बताई, हाँ। बहुत बड़ा दिक्कत में आ गया है। का बा? अरे सढ़ुआइन हमरे ना मानी, हमें लाई कहीं मेला देखाई जाए। हाँ। और वो मेला देखाए भैया, हाथ छूट गया, का जानी कहाँ गायब हो गई। हम हेरत कहीं पहुँचे ना भैया। भले हेराई गई, बुढ़ापी मेला देखोगे, लइके हाथ पकड़ के, हाथ में हाथ डाल के का होए? अरे रोकत रहन भैया, ना मानी। चला, चेहरा। गोरू मेरू बांधा? हाँ दादा, गोरू बांध देन हम। बांध जा। हाँ। अच्छा, ये बताओ, ये का है? ये दादा जलेबी है। देखी तो। अरे, ये तो बहुत मीठ बा, कहाँ पाया है? एका? हाँ। एका दादा आवत रहे ना, हाँ। वही रोडवा पे ना, हाँ, हाँ। वह एक बारे गिरी रही। अरे, ये बतावा, ओझा के साथे हम रही तो हमें भर बंद कर दिया। भूखे गरीब की यही दुआ है, तकदीर वालों फूलो फलो। चाचा हो, का हो? बहुत तेज भूख लाग बा, कुछ दे दे, हमरे पेटवा में चूहा काटत बा, कुछ खाई ली। अरे यार, 4 दिन से हमार लड़के उपवास करता है, कहाँ से दे दी तुमका? ले पकड़ा एका। ले 20 रुपया, लड़के ले एक मूंगफली दे दिया। एक एक मनई पड़ा है। का हो? हाँ। कहे रहा नवा मोबाइल ले लिया? नहीं यार, हम तो सेकंड हैंड लेहे ही। सेकंड हैंड ले है? हाँ। नवा ना लिया? नवा ना लेहे यार, लेकिन ओमन एक राज है यार। का हो? अरे हमका मोबाइल सेकंड हैंड सूट करत है, और ओकरे बाद हमार पुरान साइकिल जौन है, वो हमका सूट करत है। साइकिल सूट करत है? मोटरसाइकिल जौन हमरे घरे बा, हाँ। वो सेकंड हैंड है। वाह भाई। लेकिन एक बात ना जाने, मेहररुओ हमका सेकंड हैंड सूट करत है। ई का करत हा? दादा, बर्तन माजत हई। बर्तन माजत हा, जौन फुल्लन देवी हवे, कहाँ गई? फुल्लन देवी मोबाइल देखत ही है। वो मोबाइल देखे तो बर्तन माजा। का करी? काहे के करता हवा? जब दहेजवा ताई कहे रहे आज बुलेटिया चाही, हाँ। तो का है? तू है दहेज में ही बर्तन माजे के पड़त बा। हाँ, एक टाइम हम माजे, एक टाइम तू माजबे। अब हम बता देती तुमका। हमहूँ के माजे पड़े बुढ़ापे बेरी। हाँ। अरे भैया, का कही अब, तोहार जौन कहा जा, मूड़े चढ़ाई लिहा तो अब भोगा। हमार दादा गा है बाजारी और है क्या बढ़िया साइकिल चापत है, ये हमार कम खोई गई है बहाने। ये का हुआ था? ये बतावा, टंडका बराम ने कहे मिले, हम बाजार चला गए तो घर फूक देता। ये चलाए के का होए, बर्बाद न हो जाए। पेट कम करत है, पेट। के पेट कम करता है? हाजमा बनवाता है? हाजमा दुरुस्त। चमेला किया रे यार, माठा नहीं आवा। हम जाब, हम ना बता देते, हाँ। काहे न जाबे? उनके भाई नलकई बा, पेल दे उल्ट जाओ। ऐसा हम रात के बटोरे संझा के लिए, दिन भर ये नतिये दुनू इतना पाजी है, मार छितरा के का धई देते। का बताई अब इनका, कहाँ केतना समझाई, एक्का बनते ना। ए दादा। हाँ। ये अपन ठेलवा दे देता। वो का करेगा? इलेक्शन चलत रहा वहीं दुअरवा, तीन चार कुकुर भिड़ के वहीं में खत्म होइगा। अरे जी, ये का करबा बहावबा? हाँ। ये एम्बुलेंस है, फरुआ कुदार, ये सब हम ना मंगनी दे मेहरारू। भाग यहाँ से। दादा, ई का करता हो? अरे भैया, डॉक्टर बताए हैं हाँ। कि हरा मिर्चा खाबे तो तुम्हें नुकसान करे। झूर मरचा लाए पिसाए के एक चम्मच रोज सुबह शाम हाँ। खाया, तोहार गैस दूर हो जाए। ज्यादा एकर खाबे गैस चक्कर में रहबे ना, हाँ। तो तोरे हो जाए बाबा। दादा, आ गया बजरिया लौटिया। हाँ भैया, हाँ, बहुत गर्मी आ गया, तनी बेना हाँका भैया। अरे, बहुत गर्मियान है, बहुत गर्मियान है। नाना, जय राम। जय राम, जय राम भैया। एला, चिट्ठी आए बा। अरे, चिट्ठी आए कि कारड आए? हाँ, हाँ, कारडे आए, भुलाइ गए रहन। हाँ, कैसा, काव करता है भैया, काव है? ई ना, हाँ। बेटवा बाबा बरही करत हई। अच्छा, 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 बड़ी खुशी की बात है। तनी टाइम से आया। हाँ, ठीक है, टाइम से आउब भैया। तुमका 1 कुंटल आटा लगावे के बा। हम अकेले आउब? हाँ, अकेले आउबा। ठीक है। लकड़ी 1 कुंटल चीरे के बा। अच्छा, ई सब हमही करे के बा? अरे यार, बसवा तू काटे के बा। वो का होए? वो? हाँ। वो नाचे वाले के लागे। हम जानी हमरे ताई कटावत हा भैया। दादा हो। हाँ भैया। बहुत इमरजेंसी बा, हमका 100 रुपया दे देता। वो का करबा? हमरे गर्लफ्रेंड के बर्थडे बा, वही में घंघरा चोली लेके जाए के बा। अरे, हम अपने जमाने में कबो बर्थडे सड्डे जनबे ना करे, घंघरा चोली का है ना, 500 रुपया जाए लॉलीपॉप लेके दे दिया। दादा। हाँ भैया, जय राम। जय राम। कहाँ से आए लौटा है पियले तू? भाग आई से। अरे भैया, हम बहुत जल्दी में हैं। हाँ। चली ना घर, हमार चाल दई है। का तरंग बोरंग गिराए है का? अरे मोरंग ना भैया, मूस बहुत ज्यादा होइगा है। एक सौरे के पेट पिरात बा, वही ताई दवाई लावे के रहन। अच्छा। हाँ भैया, चली जाए दिया हमका। जाना तो कोई लीवर उवर खराब हो हाँ, लीवर खराब हो जाए भैया। दादा, जय राम। जय राम, जय राम भैया। और ठीक ठाक बा? ठीक का बा दादा, तकलीफ तो है बा खैर। हाँ। एक आदमी के ऊपर इतना बोझा ढाई दीन जाए, हाँ। तो तकलीफ तो होबे करे। हाँ, हाँ, वो तो गलत है। तो का परेशानी है? दादा, हम चंदा के ले आए। अरे बेवकूफ, तू जाना ना है? हाँ। अरे, 2 महीना पहले हम शादी कर देन, तब का लिए? अरे, ओकर चंदा के बात ना करती दादा हम। तब? हम मूर्ति बैठाए ही, चंदा ले आए ही। अरे, तो भाई, या बैलगाड़ी से हम जौन कहा तौन भेज दी, पैसा तो ना हो पाए भैया, राशन पानी दे दे। अरे, इतना ही बहुत बा। आ जौन हमरे जो है भाई, राशन दे सकी। मार, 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 फाट जाए। हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ए, तो भाई। का भाई रजनीश, का यार, बा? दादा के देखे कहूँ? दादा यार, वही जो है ना, मोबाइल से बतलात अपने सरवैनी से। पापा चला इनका बताई, तब दिमाग खराब हो जा। देखा। दादा, ई का खेलत हा? ये हमार भैया सब्जी खेलत ही। सब्जी ना, पबजी कहत ही। अच्छा, अच्छा, पबजी ना, हमरे से ना आए। तोरे बारे में चमेली बुआ कुछ कहत रही। का कहत रही भैया? तोहार बच्चेपन में एक्सीडेंट भरा हा? हाँ, एक्सीडेंट तो होइ गया। तो एक्सीडेंट जब भवा रहा, हाँ। तो तू मर गया हा या जिंदा रहा हा? तो ई बतावा, हमका संतोष पागल समझे हा? मार, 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 सोच हो ज्यादा। तू साले नहीं कि अपने मन के होइ गया हा तू? आज के बाद गलती ना करब, आज के बाद गलती ना करब। कैसे ना करबे गलती, हाँ? ना करब कहा से। तू साले नहीं कि अपने मन के होइ गया हा? जब हमार उमर होइ गई बा, जब हमार बियाह गवन ना करबा, हम का करब, ई बतावा। कहाँ साले नहीं के बियाह गवन करे कहीं? बियाह गवन होए तोहार? काहे ना है? अबे साले। बियाह गवन के होए ना उनके? ये का करता है वो? तू के है? अरे यार, काहे को का मारता है? ये कहा था हमार बियाह गवन ना होत बा। अरे यार, ओकर छोड़। का ओकर उमर है बा, ओकर जौन बाटे, ओकर बियाह गवन न करबे तो भागे ना हो। छोड़, छोड़। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। उनका सारे बियाह गवन के हो। छोड़ दे। जय सिमरन, जी ले जिंदगी अपने मन के। का भैया नाते? हाँ दादा। अरे तू तो मुँह झुरवाए बैठा, एक हफ्ता हो गया खाना न खाया, बतावा ये सेहत कैसे बने? जब कोटा चाउर चपावत आदमी सेहत बने। अरे भैया, उहे मिलत बा, जा ले आओ बासमती के चाउर, अब उहे बनाए के दोनों जने चापा जाए तो मोटावा होए। ए दादा। हाँ भैया। पैसा दे दे, 20 रुपया, मेला देखे जात ही। अरे यो देखा था, हम इतना कमजोर मनई, रात साढ़े का हम निराई, और तोरे से मेला देखे पैसा मांगे था, के कमाई देई? वह गए, वह गए, वह गए, वह नहरो भागो, मार सारे, मार जल्दी। वह गुत्तागंज पहुंचा बा। का हो, तोरे बड़का भैया कहाँ गए? यार, जो ना, वो ससुर उनके 50 ही यहाँ गर्लफ्रेंड। अच्छा। गए ससुर के बर्थडे सड्डे में सारे पहल ला कहाँ। का हो रजनीश, हम तुका हेरत रहे ना। का करे का? आज तोरे गर्लफ्रेंड के बर्थडे बा। हाँ, बर्थडे बा तो। तो फिर आज हमको ले चलता, बहुत दिन हो गया हमका न्योता ना मिला। का सारे तू अम्मा दोनों चटे चले बा? तिरकुट कहूँ साले। मेलू का के तलबो के गया हो? अरे यार, उनके रजनीश के दादा के आए। राजू, हम दुद्दू हाथे में अंगूर भुलकत यहाँ यार। अरे भाई, जियाई मछरी यहाँ तो भुलके ना। मार लीन जा यार। जा यार, दिना मा। और का, दिन में ठिकाबे करे। रतिया में मारा जाए। ये काहे का? अरे, ओमन एक राज है। कौन राज है? अरे, हमका रतिया में चाँप के देखात। मार कुर्सी दे दा। यार, हम देब ना, बस मूड ना खराब कर हमारा। दे दा, हम स्कूल ले जाके बैठे पढ़बे यार। यार, हमार टोनिया रोवत बे, आई बैठे के यार। हम ना, हमें दे बस। देब ना हम, आज चाहे जौन हुई, ये बता देती हम पहले। ए, तू दोनों जने लड़वाई करबा, ई कुर्सी तो उड़ जाता है। तेरे अब्बा कुछ देखे के, पढ़े लिखे के ना है भैया, पढ़े लिखे ना पावे। और तो हम चाहत रहे पढ़ लिख के सुल्तानपुर का डीएम बन जात, लेकिन तू दोनों जने गोबरे करब्या।